हमरे घरे आके। हाँ, तोहरे घरे आके मार करब। कर, कर सर, कर, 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 कर। प्रधान झाड़ बना। ये कौन नाला हुआ भैया? देख लियो। अरे प्रधान यार, इतना बड़ा तू यार घोटालेबाज हो भैया। अरे सुनबो। हाँ। अब की इलेक्शन जीते क है, चाहे 10, 20, 50 लाख खर्च हो जाई, उन्हें सार छिनरऊ बिलान दसऊ का बगैर हरा दिया कल नाई है हमरे। हर बाजी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल चाल? देखो, ऐसा है बिगाड़ू, हाल चाल तो हमार बढ़िया है। हाँ। पिछली बार जौन चुनाव में मार करवा रहा पोलिंग पे यहाँ, हाँ। अब की ऊ कांड ना करवायो, नहीं तोहरे लिए ठीक ना है, का बताई दी थे हम। और कराई तो का के लेबो? करइबो? हाँ। तो ये डंडा गड़िया में डाल के उलट देब सीधा है। तो इलेक्शनवा जीते के लिए हम कुछ भी करे के पड़े, हम्मे करब। अरे तो बेईमानी कइके जितबो? जब जनता वोट दी तब तो जितबो। और तू का चुनाव के कहा से लड़े के हैं, जब तू जीतते नहीं हो तब? हम जीती चाहे ना जीती, पैसा हमार, मेहनत हमार, हम चाहे 20 बाजी लड़ी। तू सिर्फ वोट काटे करती लड़त बाटे बस, और कुछ नहीं। तहारे पैसा के नाव नहीं होते मौजा में यहाँ। हुए नाम चाहे ना हुए, हम जब तक जिंदा हन, जब तक चुनाव लड़ब। नाही, चुनाव नहीं लड़े के तुका। बिलान दास जीतत है ज्यादा वोट से, बिलान दास का जीते दियो। बिलान दास के बपंसी हुए, उनके बाप बैनामा कइ गए रहा कि बिलान दास रही है प्रधान। बैनामा नहीं कइ गए, हाँ। लेकिन जब वो बंदा जीतत है प्रत्याशी, तो बीच में टांग काहे अड़ावत हो भाई? और कोई लड़े का अधिकार ना है? हमरे हिसाब से तो ना है। तोहरे हिसाब से हम चलबे? जाओ अपन काम करो साहब। हम बताए दी थे, लड़ेउ ना इलेक्शन, नहीं तो फोड़ डारब डंडो डंडा मारत मारत। चलो हो। इनके कहे हम मान जाब, इलेक्शन ना लड़बे, बड़ा काबिल बना है बिलान दास। अरे उनके खबर लिया सार के हम। अरे साहब, पैसा मनोज चौहान, pick up the phone, जितना कहबो जितना प्लीज। मनोज चौहान, pick up the phone. का भाई? अरे नाई मानत साहब तो लाठी लइके मारो ना। 10,000 रुपया देबे, गोड़ा हाथ तूर दे सारे, कुल मिला के हमें धमकिया दियो कि अब की खड़ा ना हो पावे, हमार फिजा गड़बड़ात है ना, खड़ा हो जाए तो हो सके हम हार जाई। अच्छा, ठीक है, ठीक है, तब तू धमकियाओ साहब, टेंशन ना लियो, रखो। का रे बिलान दसवा, तै बड़का प्रधान बना बैठा है सारे अपने मोहारा पे यहाँ। कैसे हाथ लगाई दी? हमरे घरे सिपाही काहे भेजे रे? सार घरे आए। कहाँ सिपाही है सारे हमरे घरे? हमरे घरे आए। हाँ, तोहरे घरे आए। कर, कर सर, कर, बड़का, कर, कर, कर। प्रधान झाट बना है सर। हाँ? तब तोहरे मुँह मारा पटक खाए। हमरे घरे काहे सिपाही भेजे सारे? काहे ना भेजी रे? काहे भेजे सारे?